अरे, आज तो बहुत बढ़िया खाना बनाए हू, कुछ हुए का आज? अरे भला भए, तुहें कुछ यादो रहत है, बिहान नवा साल लागी। अरे तब नवा साल बिहान लागी, तू आजे बनाए हू, बिहान बनावे के रहा है पकवान। अरे बिहान तो बनइबे करब, बकिर आज पुरान साल जात रहा तो हम कहेन आजो नीक नीक बना खाई ली, बिहान तो बनबे करी। काव बनइबू बिहान? अरे जवन कहो तवन बनाई दी। मछरी बनाए डारो तब। जाओ हद भए, दलिद्दर रहो, जीवन भर दलिद्दर रहि जाबो। मने मनई नवा साल पे नीक नोहर चीज बनावत हो, तू गन्हाउर चीज खाबो, गन्हाउरे चीज से शुरुआत करबो साली के। ई नाहीं कहे कि 1 किलो जल्दी रिफाइंड डली पूड़ी बनाई लो, तरकारी हो, खीर हो, सोहारी, का बोलत है, नीक चीज बनाई ली। मछरी खइहैं। ई बताओ ले, जब तुहें अपने मन के बनावे के रहा तो का करे हमसे पूछियो है कि का बनाई ली? अरे जवन तोहर मन कहे तवन बनाओ, खाए तो परबे करी भाई। अरे तो हम नाई जानत रहेन कि और कुछ खाए खरती अब बचा नाई बे, यही मारे पूछेन है। नाई जाने होइत कि तुहे काव खाए के मन बा तो हम थोरो पूछे होइत। अरे जवन हमार मन कहा तवन बना के धरित। अच्छा ठीक बा भाई, जौन तोहर मन कहे बनाओ, हम खाई लेब। अरे तो काव बना ली झिनकू बप्पा, कहो तो दही बड़ा बनाई ली। तो बनाई लियो, दही बड़वे बनाई लियो। बकिर हे झिनकू बप्पा, के ठंडी में दाल उल पीसे जाए, कहो तो कुछ और बनाई ली। हाँ तो बनाई लियो। कहो तो रसगुल्ला बनाई ली। हाँ तो बनाई लियो, का भे? बकिर काव कही ले हो, मैं चसनिया बनावे खरती ढेर चिनिया लागी, कुछ और बनाई ली। अरे तो बनाई लियो। काव बनाई? अरे अब जवन तोहर मन कहे तवन बनाई लियो। सोचत है भैंसिया लागत है, पेड़ा बनाई ली का? हाँ तो बनाई लियो। बकिर किए घंटा भर खोवा चलावे में दूध जरावे, कुछ और बनाई ली। हाँ तो बनाई लियो कुछ और। काव बनाई? सोचत है लपसी सोहारी बनाई ली का? हाँ तो बनाई लियो। बकिर अबहिन करहिया चढ़ाए रहेन पिछले हफ्तवा में तो बना रहा है, कुछ और बनाई ली। हाँ तो बनाई लियो। बकिर काव बनाई? कहो जौन कहो तौन बनाई ली। अरे अब हम काव कही, जौन तोहर मन कहे तौन बनाओ। अरे नाई, जौन तू कहो तौन बनाई देई। अरे तो ऐसन करो, छोला बनाई लियो, भटूरा बनाई लियो। आ जाते तोहर और नहीं पेट भरत छोला भटूरा से, दुनिया भर के तेल ओमे लागत है, मैदा रहत है, नुकसान अलगे करत है। कोई कुछ और बताई दो जौन बनाई ली। कौनो चीज तेल मसाला वाला बनाई दी तो तोहर पेट ठीक नहीं रहत है, एकदम डब्बा उठा रहत है तोहर। अरे कौनो सादा बादा चीज बनाओ, बताओ जौन बनाई और खाई लियो, हजम होई जाए। अच्छा ई बताओ, जब तुहें हमार कौनो बात मनही के नाई बा, जो तुहें अपने करे के बा, तो जौन तोहर मन कहे तौन बनाओ। का दौड़ दौड़ी हमसे पूछत ही है? अरे पूछत यही मारे है कि जौन तू कहो तौन बनाई दी। अरे तो ऐसन करो कि कचौरी बनाए डारो। अब कचौरी बनाई ली, कचौरी तो रोजे बनत है। अरे कुछ नीक चीज बताओ जौन बनाई ली। अच्छा ऐसन करो, ना हुआ तो गुलगुलवे बनाए डारो। हाँ, तोहर एक्को दमड़ी खर्चा ना हुए, वो घरई वाला बनाई लियो, कौनो चीज खरीद के लावे के ना कहो। दुनिया के मरदहिन कान के खरीद खरीद ले आई है, और तोहर एक्को दमड़ी ना खर्चा हुए का हो। वो ललका दखिनहा के देख लियो, हफ्ता भर नहीं अतरत कि जौन बा बाजारे ना जाए। अरे तो काव तोहरे नाई बा, जवन ना हुआ तवन तुहू ले लियो। काव बाय हुआ, काव हमरे बाय? वो नैहरे न धोती बाई तो हमरे एक्को पहिरे के नहीं रहा, तो एक्को धोती नहीं खरीदते हो। नैहरे रहे ना तो एक्को मेला ठेला बचत नहीं रहा, जब से तोहरे की यहाँ है ना, तब से कहूँ जाए के बदा नहीं हुआ, तो है ससुरा यहाँ से नैहरे और नैहरे से यहाँ। एक बात ही आज तुहे बताई देत हई, अब की नहान बा और नहाए जाब हम, अपन पैसा कौड़ी व्यवस्था कई लिहो। दुनिया के मनई अब की संगम नहाए जइहें, अब की हमहू जाब। कहाँ नहाए जाबू? अरे कुंभ नहाए जाब, और कहाँ जाब? अरे कुंभ उम्भ सब थोरो जाते, अरे जे पाप किया रहते जात है ते। देखो, देखो बहाना। अरे हम जानत रहनी है कुल तू कहबो। अच्छा भाई देखो चिल्लाओ ना, उनके का ना वो पांड़े के ट्रैक्टर जात, वो तू बैठाई दे, चली जायू। से चली जाब? अरे पैसा लागत, खर्चा पानी लागी, ऐसे नहीं चली जाब मुँह से कहे। अच्छा ई बताओ ले, इतना ठंडी होत बा, ट्रैक्टरे से हम जाब? अरे बस से हमार टिकट कराई दो, हम बस से जाब, ट्रैक्टरे से नहीं जाब, जानो? इतना ठंडी में बेराम ओराम हो जाब तो गिलास के पानी देवे वाला नहीं बाटे। भाई देखो, हमें नहीं जाए को नहाए वाए, तुम्हें जहाँ जाए को अपन पैसा ले लो, जाओ। हाँ तो ठीक बा, हमें पैसा दे दियो और हम चली जाब। अरे तो ले लो पैसा, अबहिन पर्ची वर्ची भजा नहीं बा, जनबे करत हो, अबहिन धान वान कुछ बिकले नहीं बाटे, अब जवन धरा बा ओई में से 500 रुपया ले लियो। 500? 500 में का हुआ थे? 500 में तो अइबो जइबो नहीं हुई, पर प्रसाद नहीं लेबो, मेला लागत है, कोनो चीज और नहीं खरीदब। अरे 500 कम हुए, 500 में तू कहो तो हम चारों धाम होई के निपटि आई। नहीं तू निपटि आइबो, हम नहीं निपटि आइब, हम तोहार दांत नहीं दे के चली पाइब। हमें पैसा दियो, 5000 रुपया हमें चाहे जहाँ से ला के दियो, जाओ के उस उधार उधार ले आओ। कैसे उधार ले ले भाई, देखो हमें के उधार उधार दियत नहीं। उधार कैसे क्यों दिए? जेकर ले लेबो एक दाई तेकर देवे नहीं जानबो तो कैसे क्यों दिए उधार तुम्हें? ऐसन बात ही नहीं बा, आगे पीछे तो दई देई थे। ते दई देते तो काहे नहीं मिलत? ऐसन बा देखो, और नहीं तुम्हें मिली तो अपन 1 कुंतल वही में से चाउर बेच दियो, और लाख हमें पैसा दे दियो, हम जाब भाई नहाए, आजे सुन लियो। अच्छा ई बताओ, चौरा बेच देब, खाबो का सलिया भर? अरे जब पर्चिया भजी तो 1 कुंतल चाउर खरीद लियो। अच्छा ले, जानती है वो, अबे खरीदे जाब तो इतना महंग रही, अपने घर के चौरा के कोनो दाम नहीं लगौतीन। हे सुनो, तू हमें पाठ ना पढ़ाओ, समझ में आए? हमें पैसा चाहिए, चाहे जहाँ से लाग दियो तू। मोटका अब की कुंभ नहाए जइहें तो जइहें। अच्छा, एक बात ही जानी लियो, बिहान नवा साल हुआ तो आज तुहें जतना लड़ी पाओ आजे लड़ी लियो, बिहान भाई लड़ियो ना हमसे। हमही लड़ी थे? हमही तो लड़बे करी थे। अरे आपन आदत नाई देखबो कौन मेर तोहार चाल बाय, अक्को ढंग नीक नाई बाय। कान के हो बैठावा रहे हो हमें खरती, जब से आए तब से तितली के छाहे बैठाई दिहे हो, कौनो चीज एक चीज नाई बा कि कौनो शौक पूरा कर पाओ। वो ललका के देख लो, जब मन कहत है ते आपन जाए दन्न से साड़ी खरीद लावत ही। अरे तो ललका के बराबरी के पैबू, ललका नीको तो है, इहो तो देखो। काहे, हम पहिरब ओढ़ब हम नाई नीक लागत, दूसरे के मेहरारू तो तुहे नीके लागत ही। हैजा कटऊ हो, आज तुहे बना के खवाइब नाई, जाओ तुहे ललका के खाओ। बहुत नीक लागत ही ललका ना, तो आज वही तू जा खाओ, देखी थे तुहे केतना दिन बना के खवावत है। बेकार है तो हम बनइबो नाई करब। अरे भाई, तू बिना मतलब का लड़त ही, अच्छा जात है हम सड़की पे अब। जाओ, जाओ, देखी थे तू केतना सड़क रखइबो, जाओ तू सड़की पे।